पैसा वैसा हमहिन दियब, चाहे जौन करो। लड़ाओ ना भैया, जाओ, आओ, अगर छुई के आओ एक बार तो। हाँ भैया, तू जरा गिनती गिन देते हो, एक, दुई, तीन। हाँ, हाँ, चलो, एक, दुई, तीन। अरे राम। तनी देर से मेहनत करत हन, अब नहीं आवत है देखे। अब ना करत रहब तो आइ जइहैं, बोलिहैं, चार बात सुनइहैं। भूख लाग गया है, सगरो मजदूर चला गए और यही में हम मरित है। भाड़ में जाए सार, ज्यादा ना दे देइहैं, वतनी देइहैं। भूखी लागी है। आज पेट ना साफ बा। सबेरे ठीक से नाश्ता नहीं भा रहा। अरे, तू बैठा बा का हो? हेलो। का हो भैया, का होत है? अरे यार, जिंदगी झंड भई बा एकदम से, नौकरी का पकड़ ले हन। अरे बियाह करावे के कह दे ठेकेदार साहब, नहीं तो हम ये नौकरी चाकरी ना करित भाई। बड़ा यार। अरे साला बहुत हरामी है यार उ। जब काम करत रहित है तब नहीं अउते, देख लिहे काम करत हन। अब बैठा रहा तो तुरंते आइ जइहैं ससुर। हमार ठेकेदार तो नंबर एक के आदमी है। यार हमरो लोग बहुते वही में कौनो मेर, ई सार बहुत हरामी बाय। अरे पता नहीं का खाइ लियत है, दिन भर हगहिन जात है उ। ओके बस चले तो हरदम बैठा रहा है, हगई करे सार। अच्छा, बा खड़ूस है यार तोरे ठेकेदार। खड़ूस का, हियाँ आवत है हमरे ऊपर बम्बात है और घरे मेहरारू बोल दिए तो मूती मारे छल से वही चड्ढीन में ससुर। अच्छा। और का? ए! जी भैया। हाँ भैया। का होत रहा बे? किस वक्त ही होत रही? अरे भैया, एक जने के फोन आइ गया रहा, बतलाए लाग रहे। नहीं, का हम मेहरारू से बहुत डराई थे का? मेहरारू गुलाम है? नहीं भैया, ये सब नहीं कहा थे। तो साले के चूतिया खानी बात करत रहो यार। पीठ पीछे महा बुराई करत बे। हमार तो हगा करी थे। लेट में बैठा रहे थे, खाना हन। यही कहत रहे ना, अबे काम करत रहे, तनी मेहनत करत रहे, तब नहीं देखे हो। अब आइ चिल्लात हो, तनी मेहनत मेहनत करी थे हम। सगरो मजदूर चला गए, हम अकेले तो यहाँ मरित है। हाँ, हाँ, काम किहे हो, चलो ठीक है, हमार बात दिल पे ना लीन करो। अच्छा, हे, एक काम करो मुन्ना, ई जौन चट्टा दिखात बा ना, एका बगलिया दो, ताकि टाली वाली आराम से एके निकर जाए, नहीं तो काम कस के होई? अरे भैया, 6 महीना सैलरी बाकी बा, कुछ वहू के इंतजाम देखो। देबे, देबे, देबे। चड्ढी में तीन छेद बा, केहू देखाए भी नहीं सकित, केहू के साथ में नहाए धोए नहीं सकित, वही देखाए पड़त। अरे लाई देबे यार, पहले बियाहवा करो, चड्ढी तो आवा जावा करे यार। बियाहवा करवाओ तो। बरहम परा दी बा लड़की। हाँ। नंबर एक के बाद तोहार बिरादरी आए बे। देखे हम तोहार बियाह हम पट्ट से करउबे। हाँ, मुन्ना जाओ का निपटाई लियो। चल, हम टट्टी ऐसे बहुत, पानी, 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 पानी। अरे, ये का चला गया? लाओ, लाओ, लाओ। अबे हागी मारी तो लेके उठते हो। अरे। ओका काम निपटाओ, निपटाओ जल्दी। बरही पड़त बा। हमरे बिरादरी हुए। कि मेहरारू आई जे ठंडी में और चड्ढी ले लिए भाई। हेलो। का हो अभिषेक, का हाल चाल है? अरे भैया, आवा रहे वहीं कहीं बियाह हमार जल्दी न करइहैं यार। नाचे के तैयार रहो बियाह में हमरे। तहार बियाह भई भवा। अरे ससुर, शुभ शुभ बोलो यार, तने दिन से रुका बाटे, कौनी मेर होतै। अरे एक दाएं हमार बियाहवा हुए, इनके नौकरी लात मारब हम ससुर के। अरे यह तू कहत हो 5 साल से। 5 ना हुए। 5 साल नहीं देखे हो, जल्दी नु ई दिन आए भैया हो। यार बियाह। फिर बतलात हो ना? नहीं भैया, भूख लाग। हरदम बतलावा ही करत हो। बियाह तोहार घंटा न कराओ, वैसे बतलावा करबो तो। भूख लाग रही, थोड़ा सुताए लाग रहे भैया। ए लाग रही, किंचित कहनी ईटा हटाए दियो, फाट के हाथे में आ जात, मुँह देख लियो नेउरियस। ए चुअर, पता नहीं कहाँ के जांगर चोरावत है। जल्दी बा, इतना निपटाओ। भैया, थोड़ा रहम कइ दियो, 150 दइ दो, लाओ कुछ खाए पी I, भूख लागे बहुत देर से। पैसा कहाँ बा बे? अच्छा, एक काम करो, अब चलो हम तो नाश्ता पानी कराई थन, चलो। चलो भैया। गैस बनी बा यार। जल्दी खाइ ली, नहीं तो सारे कब मन बदल जाए और कब टट्टी लाग जाए, कौनो पता नहीं है। आए रहो जल्दी, और कचर बचर ना खायो, हमरे गैस बनी बा। पेटे के मरीज तुहूँ होइ जाबो, बहुत ज्यादा नाश्ता पानी करबो तो। भूख लाग गया है भैया, का बताई। भूख, भूख, भूख। पता नहीं काम करे के ताईं पैदा भा हो कि खाए के ताईं पैदा भा हो, हरदम खावा करता हो। बैठो। ए भैया, दुइ ठी हाजमोला दे दियो। हाजमोला में का हुए भैया, समोसा मोसा मंगाओ कुछ। चूतिया हो यार का? समोसा खाबो होइ जाए पेट गड़बड़, और हाजमोला खाबो पेट सफा रहे, और जब पेट सफा तो हर रोग दफा। अरे भैया, पेट साफ करे ना, कुछ पेटो में जाए तो चाही ना। अरे यार, एकदम से चूतिया हो का? दुइ ठी खाई लियो ना। ए बच्ची, दुइ पैकेट हाजमोला दे दियो और एक ठी, भूख लागे ना, एक ठी भिंडा दे दियो। भिंडा? बहुत बड़ा दिलदार ठेकेदार है भाई, तो हमें समझ नहीं पाए हो, टेंशन ना लियो। हाँ, या भिंडा, एका भिंडा कहा थे। पकड़ो, पकड़ो, खाए जाओ और फेंक्यो ना, एका पैसा लाग बाय। ओका खाओ, अगर नुकसान करेगा तो ये दुइ पैकेट हमारा हाजमोला ले आना। बहुत फायदेमंद चीज होत है। एमे से यार दुइ ठे मऊ दे दियो, काहे से हमार पेट गड़बड़ रहत है। देखो भैया, खा ना पाबो का? मजाक न करो, जौन मंगाओ तो मंगाई लो, खाए पी ली हम, ओके बाद चला जाई कामे पे जल्दी लागी। बहुत टिकाऊ चीज है भैया ये, खाओ। हाँ, ऐसे ये कुकरन खानी बने चरभरा रही हो। No, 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 no. भैया, खतम होइगा। भैया। हाँ? खतम होइगा, कुछ और मंगाओ। बहुत बड़ा मरभूख खाओ यार। लियो, ई तो बा, एका खाओ। ई का तुहिन खाओ, तोहार पेट खराब रहत है। ओहो। ये गड़बड़ दादा हुए, बहुत व्यवहारिक आदमी हैं, बहुत ईमानदार हैं, जानियो। दादा, एक काम करो। कहो। ये हमारा लेबरवा, हाँ। और बाय भुखान, एका जौन खाए तौन खवाए दियो दुकनिया से कह के, हम थोड़ा लेटरिन हो आई। लियो का पकड़े रहो, होई के आई बाटेन हम। हाँ आओ, हाँ आओ। तो एनहन के काम करत हो का हो? हाँ दादा। अच्छा, कै रुपया मिलत है? 350 रुपया दिया थे। अच्छा, तो ये बताओ, 70 रुपया रखे होबो? अरे दादा, यहाँ जहर खाए पैसा नहीं, 70 रुपया की बात करता हो। अच्छा, अगर ये बात हो यार, तो तू हमसे जहर खाए भर का पैसा तू ले लो, 7 रुपया हमारे पास है। देखो दादा, मजाक न करो, भूख बहुत तेज लाग गया है। भैया कहि के गा है, रुका है, नहीं तो हम जात हन। हाँ, तो जाओ, जौन खाए को खाते हो नहीं यार, अपने दुकान है यार भैया। खाई? हाँ, जाओ, खाए आओ। अरे, कई दिन हो गए बच्चा, खाए ना हो? अरे दादा, खाए दो, बहुत तेज भूख लाग रही, पेटवा तो भरे। नहीं, खाए रहा, खाए रहा, पेट बहुत ईमानदार हो तो खाए रहा बेटा, लेकिन आराम से खा यार, ये थोड़ा खावा जाता है। अरे, कुछ इधरो फेंकबो हो। अरे, आओ, हमार गाँव है भैया। गड़बड़ दादा। हाँ भैया। कहाँ गा चेलवा हमार? खात बा, वो अंदर में बैठा खात बा। अरे, ओका अंदरवा में कहा भेज, बहुत बड़ा ललहा बा उ। अब सिकवा? बहुत दिन से भुखान रहा बेचारा। भैया, हजमोलवा कहाँ बा, आओ? छोड़, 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 एक अबे। कै रुपया के बिल बनाओ, ई बताओ बस। या गड़बड़ दादा, तोहे कह रहे हैं अपने हाथे खवाए दियो एका। छोड़ दियो भूखा से, रेस्ट जुट गया। अरे पूछ के बिल दियो यार, कितने बिल बनाए हैं, ज्यादा से ज्यादा 200-400-500 रुपया। तुहिन बताओ भैया, कै रुपया के बिल बनाए हैं बंदर मुँहू? 1150 रुपया का खा गए बे? एको रुपया नहीं ना हमरे पास। गड़बड़ दादा, कुछ कैश रखे होबो? कैश है? फोन आएगा। हेलो। हाँ भैया, हाँ, बस पहुँचित बाटे हो। का बा? बहुत जल्दी बा भाई, ठेका हमारे इंतजार करत है, सब हमारे उधारी है। हम चले। बहुत हरामी बुढ़वा बा ई यार, एकर विश्वासे करे लायक नहीं। अच्छा चलो सुनो, पैसा हमरे लगे नहीं है, और एक आइडिया है, कान इधर लाओ। नहीं भैया, हम खाए हैं तो हमही पैसा देबे। नहीं, नहीं, हम देबे, हम देबे पैसा। तू ना देबो, तू लेबर आदमी, तू कहाँ से देबो यार? भैया हो, हमहिन खाए ना तो हमहिन पैसवा देबे, एक्को तिनचौ नहीं खाए हो तू। अरे यार, कुछ भी हुआ यार, ठेकेदार हन, लेबर आदमी कहाँ देबो यार, अपने घर से देबो का तू? मार देब थप्पड़, तू जान लिहो। देखो भैया, हमार बियाह करावत हैं, हमें देक चाही पैसा है कि नहीं इनका उल्टा। ये भैया हमार लेबर, हम ठेकेदार आदमी हन, तो पैसा हमही दी ना, ये कहते हैं यार। हम खाए हैं तो हमें पैसा देक चाही, नियम तो यही है। अरे नियम का घंटा यार, बताओ, 350 कमा, 70 वाली पिए तो संझा के घरे पहुंचे थे, घरे का खोई, का भैया दे हैं यार, फर्जी वाली वक्त के पैसा हम दे भाई। पैसा तो हमही देब भैया, चाहे जौन कहो। मार दियो बस, बड़े थोड़िया गिर जाबो इसिया। टाइम टू टाइम हमें सैलरी दे दिए थे, बताओ। यस के करे, इतना एहसान ना लाद दियो, केहू का एहसान नहीं लिए के चाहिए, पैसा हमही देब भाई। ठीक है? एकदम से। भैया, भैया, केहू दियो, लेकिन दियो भाई। दिया है भाई। औरो कस्टमर देखे। हाँ, हम दी थन। अरे भैया रुक जाओ, परेशान न हो, हमें लगे यहाँ सैलरिया दे रहे हो, वही मा से दे दीत बा हम। नहीं, हाथ नहीं काट के फेंक दे बैठिया, हाथ रख। सुनो भैया, हम बताई थे, उतना जिद्दी आएगा तो एक जुगाड़ है मेरे पास। दुकानदार भैया, हम ही कही थे ना, जौन काली माई का स्थान रखात बा, हाँ, हाँ। ओका छुई के जे जल्दी चला आए, पैसा वही दे, का कहा तो? अब जब यही बात है, काली माई के चौरा छुए वाला छुए आओ। अब तो छुई के चला आओ, तो लड़ा तो फालतू में। जाओ छुए आओ, जे पहले आए वही पैसा दे बस। पैसा वैसा हमहिन देब, चाहे जौन करो। लड़ा ना भैया, जाओ आओ, अगर छुई के आओ एक बार तो। हाँ भैया, तू जरा गिनती गिन देते हो, एक, दुई, तीन। हाँ, एक, दुई, तीन। यस व्यवहार होए के चाही। यहाँ मनई पावे भाई भाई खाए लिए मार के। काली माई चौरा से बहाना बताएन है, अब सीधा साइड पे रुके के बा है। मालिक, हमारा सैलरी बढ़ाए दियो। हाँ, सैलरी तोहार बढ़ाए दे, अपनी दुगना। बरहे, बरहे बढ़ा दिया, बरहे बढ़ा दिया बे। अरे राम, अरे रुक बे। अरे राम, लौट आओ। 1150 रुपया, हाँ, 1150 रुपया बचा लियो, अपने मालिक का इज्जत रख लियो भैया तू। अब तोहार सैलरी हम बढ़ा देब 10 रुपया पर डे के हिसाब से। अरे वाह भैया। पानी, पानी, पानी लीजिए भैया। तू, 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 झाड़े लग जा। कहाँ चला गए दोनों मिला? संझा होत बा।